कि हरे रामा शीतली बयरिया झके झोरे, कि मेघा करी बरसे रे हारी। कि हरे रामा शीतली बयरिया झके झोरे, कि मेघा करी बरसे रे हारी। कि मेघा करी बरसे रे हारी, कि मेघा करी बरसे रे हारी, कि मेघा करी बरसे रे हारी, कि मेघा करी बरसे रे हारी। कि हरे रामा शीतली बयरिया झक झोर, कि मेघा करी बरसे रे हारी। कि हरे रामा शीतली बयरिया झक झोर, कि मेघा करी बरसे रे हारी। ए छोटकी, छोटकी, का कहत हउ जीजी? ए छोटकी, हम ई कहत हई, हम जात हई तनी खेतवा में, अम्मा के तनी टाइम से दवाई दरबन दे दिहे। ठीक बा जीजी, तू चिंता ना करो, खेतवा में जाओ, हम अम्मा के टाइम से दवाई दरबन सब दे देब। कौन कौन दवइया अम्मा के देवे के बा, तै जानत है ना? जानी थे जीजी, कुल जानी थे, रोजे देखी थे तू देत हियो। तब ठीक बा, दवइया हम तखवा पर रखे हई, तनी टाइम से अम्मा खियाए दिहे। यही में अम्मो के बीमार होए के रहा, के कहे रहा पानी बूनी में भीजे के? बतिया सुनती नहीं, परेशानी बढ़त है हमरे लोग के। ए ललका, कहाँ गइन तोहार जेठानी, कहीं देखात ना है? जीजी तो गए हैं खेते में, 5 मिनट पहिले आए होतू तो भेंट होइ जाता। चलो कौनो बात ना है, जीजी ना है घर में, तू तो घर में है। कहा था तनी दुइ ठू हमें पियाज दे देबू, काहे कि मसलवा पीसे खातिर हमरे पियजिया बा ना, यही मारे तुमसे मांगे आए है कि दुइ ठू पियजिया हमें दे दे तू, तो जाके झट से मसलवा पीस के खानवा बनाए ले। तू पगलाए गए हो का? तोर दिमगवा सही बा कि नहीं? दुइ ठू पियाज मांगत है, तेमे पगलाए वाली कौन बतिया होइ गए? जनती हूँ ना, आज से सावन लग गए, सावन महीना में के लहसुन पियाज खात है कि तुहें हम देबे करीब? जौन चली आए हो पियजिया मांगे खातिर, आज से लहसुन पियाज सब बंद। काहे ना कहती हूँ, तोहार देवे के मने ना बा, तो का कहत है कि सावन लग गए? तोहरे जगहिया कहीं जिज्जी रही होती, तो दुई पियाज मांगे रहे, चार पियाज बिना मांगे दे देतिन। नाही जिज्जियो नाही देतिन, काहे को उन्हें पता रहा सावन लगे वाला बा। अबहिन कलिए जितना लहसुन पियाज रहा कुल बनवाए नहीं, अब आज से हमरे घरे लहसुन पियाज बंद। पता नहीं तोहरे घर में कैसे सब लहसुन पियाज खात जाथिन। तू जानबूझ के सबके लहसुन पियाज खियावे चाहत है कि अनजाने में मांगे आए हो, ई तो तू ही जानो। लेकिन हमरे घर में सावन के महीना में ना केहू लहसुन पियाज खाए और ना केहू के देई। जब रहिबे ना करी तो कहाँ से देब? इनके देवे के मने ना बा, ना देवे के मारे दुनिया भर के हिल्ला हवाली बतियाथिन। अरे लहसुन पियाज के ना खाते, कौनो कच्च मच तो ना न खात है, घरा में रखे हुई हैं, ना देवे के मारे बहाना बनावत हैं। जाई पहिले अम्मा के दवैया दे आई, जिज्जी कहे रहिन देवे के। अरे माई रे, अरे बाप हो, ई सावन के महीनवा बहिने लागे के रहा है। एक तो हमार तबीयतिया खराब बा, ऊपरा से तनी चटकार खाए के मन करत रहा, आ यही में लहसुन पियाज बंद होइ गए। तनी चटकार खनवा खाई तो हमार तबीयतिया जल्दिए ठीक होइ जात है। अब बिना लहसुन पियाज के खनवा खाए में कहीं चटकार लागत है? बीमरिया मनई ठीक का होई, ऊ तो उल्टे और बीमार पड़ जाई। ए अम्मा, अम्मा हो। कुछ चटकार खाए के लिए लेके आए हो का दुलहिन? नाही, कुछ चटकार खाए के लिए लेके ना आई। चलो उठो, दवैया खाए लो। ले आओ, तब तो हम औरो बीमार पड़ जाइब। नाही, नाही, ई दवैया हमें ना खाए के बा। एका लेके तू जाओ। दवैया खइबू नाही तो कैसे ठीक होइबू अम्मा? इहे दवैया खाए से हम ठीक होइब? अरे तनी पियाज के पकौड़ी कौड़ी छान के हमें देतिउ तो मना चटकार होइ जात, जल्दी ठीक होइ जाइत। तोहरे तो हाथ भरे जिभिये बा, जानत है आज से सावन लग गए, तबो तोहर पकौड़ी उकौड़ी खाए के मन करत बा। अब्बे इहे कहीं हम पियाज के पकौड़ी खाए के कहे होई, तो जाके गउँवा में ढिढोरा पीट नउतिउ। अरे बहिनी, हमार पतोहिया तो सावन महीना में पियाज के पकौड़ी खाए के कहत बा, अब तुहें के कहा जाए? अरे तो हम बीमार है ना, वैसहू बीमारी में तनी चटकारे खाए के मन कहत है। बीमार है, उ दवाई दरमन खइबू तब ठीक होई कि पियाज के पकौड़िया खाए से ठीक होई? यह दवैया लेके आ है, चुप मार के एका खाए लो। नाही, तू सीधे से यहाँ से दवैया लेके जाओ, हमें दवाई वाई ना खाए के बा। काहे बच्चा लोग की नाई हरकत करत हो अम्मा? अरे जल्दी दवैया खाए लो, हम खनवा छोड़ के आई, जात है खनवा बनवे। तो जाए के बनौतिउ ना खनवा, के तुहे मना करत बा? नाही जिज्जी, हमसे कह गइन कि अम्मा के टाइम से दवैया खिया दियो, तो लेव दवैया खाए लो, जाई हम खनवा बनाई। वैसे खनवा में का बनवत है दुलहिन? बिना लहसुन के दाल, बिना लहसुन प्याज के सब्जी, रोटी भात, ये कुल तो बनवत है। आय, का कहू दुलहिन, बिना लहसुन के दाल, बिना लहसुन प्याज के सब्जी, तब तो औरो हम बीमार पड़ जाइब। अबहिन एक महीना ना अम्मा, ऐसे ही खनवा खाए के पड़ी। और कौनो तू अकेले ते खैबू नहीं, हमहू लोग तो उहे खनवा खाइब। का बिना लहसुन प्याज के खनवा चटकार नाय होते? तू ही लोग जाए के खाओ, हमरे गटइया के नीचे ऐसन खाना नाय उतरी। लागत बा तोहरे लोग हमें ठीक नाय होए देबू। तोहरे लोग तो चहिबे करत हू, बुढ़िया ऐसे बीमारे बीमार दतवा चियार के ऊपरा चली जाई, तब ना तोहरे लोग के राज आई। अच्छा, दतवा चियार के जइबू, मुँहा बंद कइ के जइबू? पहिले दवैया खाओ, जब हमरे लोग तुहे ऊपरा जाए देब तब ना जइबू। ऐसे बिना मन के खनवा बना के लाके हमें देबू और हमरे गटइया के नीचे उतरबे ना करी, तो अपने आप ऊपरा चली जाइबू। करत जाऊ तोहरे लोग अकेले में राज, हमार रहब तोहरे लोग के अच्छा ना लागत बा। लइके जाओ दवैया यहाँ से, हमें दवाई वाई ना खाए के बा। ऐसहू जाए के बा, वैसहू जाए के बा, चाहे खा के जाई, चाहे बिना खा के जाई, जाए के पड़बे करी। और तोहरे लोग जैसन जे पतोह पाए रही ना, बिना खाए पिए बहुत जल्दी ऊपरा चली जइहें। तोहरे लोग चहिबे नहीं करती कि सास जल्दी जल्दी ठीक होए। तोहरे लोग तो चहिबे करत हो कि बुढ़िया बिना खाए पिए खटिया पर लट जाए, ऐ खटिया पर हगे मुते, और तोहरे लोग के देख देख अच्छा लगी। तू सीधे से दवैया खात है कि नहीं? हई बेलनवा देखत है ना? कायदे से कहत है, "अम्मा दवैया खाए ले, अम्मा दवैया खाए ले," तो यहाँ बैठ के नखरा देखावत है। खनवा छोड़ के आही कि नहीं? तोहरे चलते हमें खनवा बनावे में देरी हुई। अरे माई रे, जीजी के देवरनिया त अपने सास के बेलना देखावत बा। यह मौका बा, अब जाए के जीजी से तीन में तेरह लगाई थे। दुई ठू प्याज मांगे रे, हमें नाई दिए रही ना। अब देखो हम काव करी थे, कुल बदला हम काढ़ लेब। कि हरे रामा पिया गए परदेस, लिखे ना पाती रे हरी। कि हरे रामा पिया गए परदेस, लिखे ना पाती रे हरी। कि हरे रामा सासु मोरी समझावे रामा, कि हरे रामा सासु मोरी समझावे रामा। अरे बउहर धरा करेजवा में धीर, ललन घर अइहैं रे हरी। कि अरे बउहर धरा करेजवा में धीर, ललन घर अइहैं रे हरी। कि हरे रामा पिया गए परदेस, लिखे ना पाती रे हरी। कि हरे रामा पिया गए परदेस, लिखे ना पाती रे हरी। का हो ए जीजी, दुनिया के मनई धान कब के लग गए, आ तोहरे धान अब लागत बा? तो का करी, पहिले अपने सास के देखी, पहिले धान लगाई। जब सास तनी ठीक ठाक रहिहें तब न खेतवा में धनवा लगाई। आज 10 दिन से हमार सास खटिया पड़ी हैं। दुनिया के मनई तो करवैया हैं, वो लोग के धान आगे ना लागी त का हमार लागी? और हमार सास तो आज 10 दिन से खटिया पड़ी हैं, तो पहिले उन्हें देखी, पहिले धान लगावे आई? तबो हमसे जितना अकेले में होत बा उतना हम करत हई। उ तो हम देखते हई जीजी कि तू अकेले में धान लगावत हऊ। का करबू, तोहार देवरनिया त कौनो काम करते नहीं। के कहत है हमार देवरनिया कौनो काम नहीं करते? घर के जितना काम बा सब उहे करत है। घर के काम उ करत है, बहरे काम हम करित है। और सास तो बेचारो खटिया पड़ी हैं, उनसे काव कहे जाई? तोहार देवरनिया केतना काम करत है जीजी, कुल हम जानित है, बतावे के नाय होई। अबहिने देख के आवत है, तोहार देवरनिया तोहरे सास के बेलना लइके मारे उठी बा। देख दखिनहिया, बिना मतलब के हमरे देवरानी जेठानी में झगड़ा लगावे के कोशिश ना किहे। हमार देवरनिया बेलना लेके हमरे सास के मारे उठी बा। आज तक हमार देवरनिया कहियो सास के ऊंचा आवाज में नाय बोले बा, और ओका कहत है एक बेलना उठाए बा मारे के। और सास के छोड़ो, हम्मे आज तक कहियो ऊंचा आवाज में नाय बात किहिस, तो सास के काव करी? जानत रहे जीजी, तू हमरे बतिया के विश्वासे नाय करबू। तोहरे बतिया का, केहू के बतिया नाय विश्वास करीब। हमार देवरनिया जब वैसे हइये ना है, तो कैसे हम विश्वास कइ लेई? अगर केहू नदिया में नकिया पकड़ के कसम खाई कि हमार देवरनिया वैसन काम किए होई, तो हम विश्वासे नाय करीब। अब एक काम करो जीजी, यही लागे जाके अपने अखिया से देख के आओ। अगर हमार बतिया झूठ निकली, तब तो तोहार धनवा हम लगाई देब। ठीक बा, तोरे बतिया में पड़ के यही लागे घर हम जात हई। और कहीं अगर तोर बतिया झूठ निकरा तो हमरे खेतवा में कुल धनवा तहीं के लगावे के पड़ी। तू हमार बतिया मनबू कि नाही, पहिले ई बताओ। नाही, तोहार बतिया हम नाही मानिब। कैसे नाय मनबू हमार बतिया? माने तो तुहे पड़बे करी। हई बेलनवा देखत हयू? ई तै काव करत है रे छोटकी? सास के मारे खातिर बेलना हुआ है? जौने सास के आज तक हम लोग ऊंचा आवाज में नाय बात किहे, हमरे नारा वही सास के तै आज बेलना हुआवत है मारे के। नाही जीजी, तू हमें गलत समझत है। गलत ना समझत है, जौन अखिया से देखत है उहे कहत है। ठीक है, हमसे दखिनहिया कहत रही, हमही ओकरे बतिया के ना विश्वास किहे। अम्मा, कहीं तोरे लाग ओग ना ना, छोटकी तुहे बेलना से मारिस है? अब इहे तहीं देख ले बड़की कि छोटकी हमें बेलनवा से मारत रही कि नाही। अरे मोरी माई रे, बूढ़ा कैसन सरे सर झूठ बोलत हैं। का हो बूढ़ा, हम तुहे बेलना लइके मारत रहे हैं? अब्बे हमसे केहू आए कहते तो हम ओकरे बतिया के विश्वास ना करित, लेकिन जौन अपने अखिया से देखत हई, ओका कैसे झुठलाए सकित है? जीजी, अम्मा सरे सर झूठ बोलत हईन। जीजी, तू ही ने कहे रहे कि अम्मा के टाइम से दवैया खियावे के। दवैया खियावे के कहे रहे, बेलनवा से मारे के नाय कहे रहे। जीजी, अम्मा के बेलनवा से मारत नाय रहे, रोटिया पोत पोत हमरे याद है। अरे जीजी, त हमें कहिन अम्मा के दवाई खियावे के, तुहे बेलनवा लिहे दिए हम चली आए। अम्मा से दवैया खाए के, दवैया नाय खात रहेन, तो वही बेलनवा देखाए के डेरवावत रहे। का हो अम्मा, तू झूठ बोलत रही है? ये देख लो जीजी, समनवे दवैया रखे है। तो का करी, हमार चटकार खाए के मन करत बा। छोटकी से कहते पियाज के पकौड़ी बनावे के, बनौते नाय बा। तू जानती ना कि सावन लग गवा, अब तुहे पियाज के पकौड़ी नाय बनाई दीस, तो तू झूठ बोल दियो कि जौने तुहे बेलना से मारत रही। दवाई दरबन खैबू तब ठीक होइबू कि अकौड़ी पकौड़ी खैबू तब ठीक होइबू? सीधे से दवैया खाए लिहू, बताए देत हई। अब पूरा सावन महीना भर लहसुन पियाज घर में ना आई। तोहरे हाथ भरे जिभिए बा, ठीक ना होए चाहत हऊ का?